बहिनी, जब तक तोर जीजा आवत नाहीं है, चलो अपने सब ई जौन देवलिया के मिठइया, ई चिउरवा लाके रखे हैं तोर जीजा, चल कल्ले कल्ले गाँठ लिया जाए अपने सब। हाँ दीदी, चला कल्ले कल्ले गाँठ लिया जाए अपने सब मिठइया। अरे दिवाली के दिन टाइम वाइम नाहीं मिलत मिठाई उठाई खाए का। अब तो और मंगनी मांगे वाले बहुत मनई आइ जात है। हाँ बहिनी, यही के मारा तो कहत हई, यही के मारा या देख, एक तसला चिउरा निखार के लेके आए हई। चल गाँठ लिया जाए अपने सब कल्ले कल्ले, तोरे जीजा टीजा कुछ पता ना चले। हाँ चला दीदी, चला। अरे आई है दिवाली, सुनो ए घरा वाली। हाँ, आई है दिवाली, सुना ए घरा वाली। मेरा दिल आज, अरे ई का करती? अरे दुइनो मिला। अरे मोटकी, ई चिउरवा और रसगुल्ला के मिठइया हम बिहान दिवालिया के लाए रहन खाए ता। आ तोहन आजे निकाल के का करता हवा का? अरे कुछ ना चुलबुला के बप्पा, हमरे सब चेक करा जात रहा कि जौन तू चिउरवा मिठइया उठइया लाए हो, मीठ बा कि नहीं? मोटका, मिठइया मीठ न रहे तो का तीत रहे? अरे छोड़ा जीजा ई सब, घरा लेकिन बहुत बढ़िया तू सजाए हा दिवाली एक ताए। अरे जीजा ई झलरिया जवन लगाए हा कुल घरा भरे में बहुत नीक लागत बा, देखत हा। अरे बात ना बदला, हाँ। पहले जवन पूछत हई ओके जवाब दिया। ये रसगुल्ला वसगुल्ला निकाल के का करती है दुइनो जनी? अरे जीजा कुछ ना, तू तो झूठे हमरे सबके ऊपर डाउट करत हा। मिठइया थोड़ा हमरा सब खात रहन, बस देखत रहन निखार के कैसे बा रसगुल्ला, फूट फाट तो नाहीं ना। ए सड़वाइन, तू वही मोटकी खान होई जाती है, हमें बेवकूफ समझे है। ए, चेक करे के हो तो के दू दू ठे निकाल के चेक करे होती। ये दू दू कटोरा भर के लेके आए हा। अब हम घरे ना रहन, तोहरे दुइनो जनी हियाँ आराम से गांठे के प्लान बनाए रही हैं। अरे नहीं चुलबुला पापा, ऐस कौनो बात ही नहीं ने। ए मोटका, तुमका हम बहुत नीक के जानी थी। तोरी हाही कैसी तैसी। कई दिन के रहाइस नाई ना इनके मोटकऊ का। काले ये दिवाली के टाइम मिठाई लाए रहन तो आजे निखार के गांठे चली हैं दुइनो जनी। अरे जीजा छोड़ा ई सब बात, त्योहारे त्योहारे के दिन झगड़ा वगैरह ना करब। अरे भैया हमरे सबका तो कुल प्लानवा चौपट होइगा। सोचे रहन अब अकेले अकेले चूरा और रसगुल्ला कल्ले कल्ले गांठ लिया जाए मजे से, लेकिन का बताई चुलबुला बप्पा आइ गए। अच्छा जीजा, ई झोरवा में का लेके आए हा? बहुत फूला फूला देखात बा। अरे चुलबुला बप्पा, और मिठाइया लेके आए हा का बजरिया से? रे मोटका, अब का रोजे हम मिठाइया लेके आउब? का हमें दुकान खोले के बा? अबहीं काल जौन 1 कुंटल मिठाई लेके आए हैं रसगुल्ला वाली, अब वह दिवाली तक चलावा। अरे चुलबुला बप्पा, कहाँ 1 कुंटल मिठाई तू लाए रहा? हुआँ तो डब्बा में हमरे सब देखा गया, यह तो ये कटोरा रहा मिठाइया। एक कटोरा है काला वाला रसगुल्ला रहा, और एक कटोरा है छेनवा रहा, और बाकी है चासनिया रही पूरे डिब्बा में। अरे मोटकी, 1 कुंटल मिठाई लाए रहन, कैसे एक्कै कटोरा बचा? अरे हम झूठ नाहीं बोलत है चुलबुला बप्पा, चाहे बहिनी से पूछ लिया करे बहिनी, यह एक्कै कटोरा मिठाइया रही ना, और बाकी चासनिया नाहीं रही। हाँ जीजा, हम सही कहती है दीदी, हमरे सब देखा गा तो यह एक कटोरा छेना रहा, एक कटोरा ई गुलाब जामुन। मोटका, हम अपने आँखी तौलाए रहन 1 कुंटल मिठाई, 50 किलो छेना रहा, 50 किलो गुलाब जामुन रहा, दू टीना में। तू कहा कि यह खाली एक एक कटोरा है बचा बा? अरे तोहन कुल मिठाइया गांठ लिहा का? अरे नहीं चुलबुला बप्पा, हमरे सब अबहीं एक्को मिठाई मुँह में डारे नहीं है। मोटका, मुँहे में नाहीं डारे हा, गटक के बैठी हा दुइनो जनी कुल मिठाइया, कहत हा कि जनबै नाहीं करती हो। अरे हैप्पी दिवाली हो बनवारी बेटवा, हैप्पी दिवाली। अरे दुलहिन, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली हो सड़वाइन। या बाबूजी, हमरे तरफ से हैप्पी दिवाली सड़वाइन हो, तुमका स्पेशल हैप्पी दिवाली। अब देखा, आइ गे सारे लफंगवा, अब और दिमाग चटिहैं इनन सारे। अरे सारे हियाँ का करे आए हैं हमरे घर अपन रे? अरे बनवारी भैया, त्योहार के दिन आज छोटकी दिवाली आ, तो राजू अपने मैल व्यवहार मा तो जाए के चाही, मिले मिलाए के चाही राजू, ऐसे प्रेम बढ़त है। अरे ये देखा हो छेदी काका, सड़वाइन तो पहिले न अपने सबकी ताईं रसगुल्ला लइके खड़ी हैं। ओ देखा भौजी, चिउरवो लइके अपनी सबकी ताईं तैयार खड़ी हैं। अरे, तो दुलहिनिया के मन बहुत बड़ा बा बे, अपने सबका बहुत मानत दुलहिनिया, तब्बे तो देखत है दिवाली के दिना कहियो छूटत ना एक्को दिवाली, अपने सबका मिठाई या चूरा उरा बहुत खवावत दुलहिनिया। अरे, बहुत नीक है ई दुलहिनिया। अच्छा लावा हो सड़वाइन, ज्यादा देर तक तू लइके ना खड़ी रहना, तोहार हाथ पिराए लागे। लावा रसगुल्ला दिया हमरे सबका। लावा हो दुलहिन, चिउरवा हमें पकड़ाइ दिया, नाहीं तो तोहरो हाथ कल्लाई लागी। अरे दुलहिन, तू बहुत पुण्य पउबू, बहुत पुण्य पउबू। लक्ष्मी माई तोहार भंडार हमेशा भरा रखिहैं। हमरे सबके जैसन गरीब मनई का हर दिवाली क मिठाई चिउरा दइ दिया थियो। तू बहुत बढ़िया मनई अहा। आहो छेदी काका, सही कहत अहा। नाहीं त ये महंगाई में अपने सबके कहाँ औकात बा चिउरा उरा खरीदे का। अबहीं काल्हि गा रहन बजारे पता करे, सारे 50-60 रुपया किलो चिउरा बिकात बा। अब अपने सब गरीब मनई बतावा, इतना महंगा कहाँ चिउरा मिठाई लइ पावा जाए? तो भला हुआ ए मोटका भौजी का, अपने सबकी ताईं पहिले से व्यवस्था कइ के रखे आए चिउरा का, मिठाई का। अब जाना यही से अपने सबका काम चल जाए। हाँ, हाँ, बेटवा, अब आज तो यही से चल काम चला लिया जाए। अब बड़की दिवालिया तो मेन बिहान आ, तो बिहान तो दुलहिनिया और मिठाई बढ़िया दे अपने सबका ढेर की। हाँ हो छेदी काका, बिहानो आवा जाए रे, भौजी के कहा थोड़ा टाला जाए। अरे का कई दुनो जने भागिन जाए ही हमरे घरे से। नाहीं तब्बे यहीं गिरा के बीसन लाठी मारा सारे, तोहरे सबके दिवाली ना दिवाला निकल जाए। अरे भैया, काहे गुस्सात है इतना हो? तू मटका बड़ी दानी बनी है, हाँ? इतना महंगा मिठाई खरीद के लइके आए रहन, 200-200, 250 रुपया किलो, तै कुल इन्हन ले फंगवे सारे का बांट दिया था। अरे चुलबुला के बापा, हम तो इन्हन का मिठाई बांटत है, इन्हन ये काटे हमें सबके उपास छोड़ लेन अपने आप। तका पर काहे तो तुही नहीं है, और थोड़ा इन्हन सारे अपने मन से चलाई है। सारे तन्हन का और कौनो काम ना आए रहत रे, हैं? दौड़ दौड़ सारे यहीं आए जाते न पाए सारे हमरे घरे। अरे भैया, ऐसा ना कहा, दिवाली के दिन आ राजू। अरे सुखा, वो तो बनवारी बेटवा, वो बस वैसे गुस्सात है और अपने सबका बहुत मानत है बनवारी। बनवारी कहत है अपने सबका जिगरी दोस्त, तो जिगरी दोस्त होई तो जिगरी दोस्त मानत है भैया। बस आज थोड़ी गुस्सान है वैसे। अरे बुढ़ऊ, शुक्र मनावा कि आज तीज त्योहार के दिन है, नाहीं तो तोहरे दुइनो जने के भद्दरे रहा। अरे बनवारी बेटवा, झोरम का लइके आया हो? हो भैया, ई तो पूरा मुछा मुछ भरा बा, का बा हो लाए है ढेर की इतना? अरे हमरे सबकी ताईं मिठाई उठाई तो ना लाए है वो बनवारी बेटवा दिए के ताईं। अरे बुढ़ऊ, मिठाई ना या बम लइके आए है, बम। हाँ, अब की दिवाली के सारे तोहरे दुइनो जने खपड़े सारे बम बांध के दगाए दिए बा। जाबा सारे दुइनो जने, मिल जाए छुट्टी हमें।